मम्मी, ए मम्मी। हाँ, का बा मम्मियात हया? वैसे हमरे मम्मी के ना फोन आवा रहा, पूछत रही कि तोहार पहिला करवा चौथ है, का का भेजवाए देई। काहे, तोहार मम्मी दूध पियत बच्ची अही, उनका नहीं पता है कि करवा चौथ में का का लागत है? हम बतइबे तबे जनिहैं। अरे ना मम्मी, उनके पहली लड़की के शादी भय बा ना, यही लिए उनका जानकारी कम है, आप बताए दें। अच्छा, और तोरे पूरे खानदान में सब कुंवारी बैठी हैं ना बिटिया, हाथ पर हाथ धरे, केहू अपने बिटिया के बियाह तो के नाई ना, एक निराली तोहार मम्मी ने बियाह के हैं। तोरे मम्मी के भाई के चार बिटिये, उनके बियाह होइगा, बहिनिन के छह बिटिये, उनके बियाह होइगा, तोरे बुआ के बियाह होइगा है, तोरे चाचा ताऊ मा जितनी बिटिये हैं सबके बियाह गवन भा है। एक तुही नहीं सबसे छोटी रहू, तो सबकियाँ देखती थोड़ो, आँख मूंदे हैं या आंधर ही, उनका कुछ जानकारी थोड़ो है तोरे महतारी का कि का का पठवे के चाही करवा चौथ में। अरे इतना का सुनावत हया, हमरे मामा मौसी बुआ सब पर चढ़ जात हया, हमरे ना समझ में आवत, इतना का हमसे झरसी मरी जात रहत हू हर घड़ी, हैं? तोहरे घर का रीत रिवाज अलग है, यही लिए पूछी कि तोहरे घरे का का कैसे कैसे चलत है, वह लिए पुछवाई, और तो भेजवाइबे करिहैं जवन उनके होए। हाँ, वह तो जनती ना कि करवा चौथ में कैसे होत है। करवा चौथ एक ऐसा व्रत है जौन सारी दुनिया में एक्के जैसे होत है। ओके कहूँ अलग से पूजा नहीं होत, एक्के मेर सब मेहररुए पूजत ही। हो सकत है तोहार मम्मी धर स्वर्ग से उतरी अप्सरा हुए, वह अलग तरह से पूजती हुए। एक बात सुन लो मम्मी, पितकोप ना लगवायो। जवन बात बतावे के होए सोझे बताए दे, ना बतावे के होए मना कइ दे। वह तो ई सोची कि तोहरे घर में काव मंगावा जात है, काव नैहरे से आवत है, काव ससुरे से आवत है, ये मार बेचारो। और तू वहाँ की बकवास करे से बाज नहीं अउतू। हर घड़ी तोसे कुछ भी पूछी थी, उल्टे रास्ता बतावत हू। रहे दे, ना बतावा, हम खुदे चली जाबे, लई अइबे जौन होए। ना, हम तोहार महतारी बिटिया के ना चालाकी खूब अच्छे से समझी थी। ई सोचा थू कि ये अपने मुँह से बतावे, जौने काल से फोने पर कुचुर कुचुर दूनो जनी बतला कि तोहार ससुइया लालची है, तोहार ससुइया मंगतिन है, हर चीज मुँह से मांगत है। करवा चौथ पर इतना लंबा बजट बता दिस, हम्मे बदनाम करे के ई साजिश आय तोहरे महतारी के। अब त हमरे बड़ा पितकोप लाग गा, अब तोहे देखे जीव जरत है। मने कौनो रीत रिवाज पूछे पा भी एतनी बात ही, हम सब एतनी साजिश रचत ही तोहरे खिलाफ। का मम्मी कमाल करत हो, रहे दा, चाहे सामान आवे चाहे ना आवे, चाहे हम भूखी रही या ना रही, तू ना बदनाम हुआ, तू आपन इज्जत बचाए रहा, तोहे मान सम्मान दुनिया संसार में मिलत रहा। ए बच्चा, ऐसे पितकोपवा हमरे लागत है तुमका देखे के बाद, तोहार हरकत देखे के बाद, हैं? तोहरे सबर नाई ने। एक बात बतावा, तोहरे महतारी का हर घड़ी तुहिन का फोन करे के चाही? अरे यही बहाना हम्मे फोन कैले होती, तब्बो हम जान के समधनिया तो कुछ हमका समझत है। अनौनी पठौनी तो तुमसे, रीत रिवाज तिव त्योहार तो तुमसे, तो हमसे का पूछे के जरूरत है जब तुहिन का जानकार समझे हैं तो। अरे वे ना जानती ना कि तू अतरा दिमाग वाली यहाँ कि तोहरे फोने फोन करिहे तब्बे तू बतैबू, हमरे बताए या हाल करबू। अब माफ करा, रहे द बतावे का। तंग आई गए तुहसे हम, बहुत सिखाए रीत रिवाज, अब बस के नाई ना। एमा कवन गलत बात हम कह देन भैया बहिनी लोग? हैं? भला तू अगर हमें कुछ समझती हुआ तू, तो हमें फोन करती हू ना, हमसे हाल चाल करती हू, हमसे पूछती हू नाही, तो कुल मालकिन अपने बिटिया के समझे हैं, तो हम काहे के बताई दी सोझे मुँहे? इतनी बदतमीज बिटिया जिया का। आपका वीडियो कैसा लगा कमेंट में बताएं।